अरे भैया। कहो, ई केला के पेड़ है, ई लगाए, अरे बाप रे बाप, हे देखा, हे या, कतौ नीचे केला फरत है, केला घार तो ऊपर लटकत है, ई तो हे नीचे लटका बा। अच्छा, हे या पेड़वा तो यहीं बा, ई केकर केलवा है? तो देखाता ना। हे बच्ची, हे लड़की, यहाँ। का? ए बच्ची, केलवा केकर है? ये मेरे दादी का है। तोहरे दादी के? हाँ। कि बड़की मम्मी के? मेरे दादी का है। जौन हमसे झगड़वा करत हिन? हाँ। काट दी। क्यों रे? नहीं बताए। जिन बताया। बताई। अगर तू बतौबे ना, एका काट के इनकर केला फेंक दी, चल तुम्हें बाजारे से इतना बड़ा बड़ा केला खियाई। क्यों रे? चलबा? क्यों रे? बताया ना? बताया जिन ना? हटा, आज इनकर काट दी। काल हमें यारी झोटी थे हमारे, मैं ऐसी से वो ना दे मसाला पीसे नहीं आया ना, हटा दे। ए बूढ़ा काम करे के नाते हमें अलगाए दे। काम के हमार बड़की पतोह नीक बा, एकरे काम करे के जांगर चोट्टिन है, यही है ना। ला जांगर चोट्टिन, तोहरे नैहर केला है ना, आइब बनारस से। बनारस के केलवा बड़ा नीक फरत है, इतना ही बड़ा बड़ा रहत भैया ना, पेड़वा इतना ही बड़ा, खापत बहुत नीक आए। हम नैहरे से केला लिहे रहे, ओके उखड़वाई के फेंकवाई दी, आ तो उनके नैहर केला हम रहाई देबै। हम सोर शाखा तक उपारी आई। क्यों रे? अरे मोर माई, कैसन हमार केलवा काटत हऊ है? कैसन केला? कैसन केरा? अई बताई, निचवा फरा रहा का, गेहूं काट के? हम का काटे है बहिनी, हम भर जात रहे, घाम लाग सोहताई लगे, का काटे? जहाँ तो कहाँ से लिया है केरवा? बनारस लेके आई है का? आए तो कतौ से लियाई होवत, हम का करे? काहे माँ केरवा काटत हऊ है? कौने आँखी देखा तो केला काटे थे, हम तो खड़ी ई का हुआ है? ई का की हुआ? अरे ती हम का जानी का की है? का की हुआ है का? हमें का मालूम का भवा? क्यों रे? डॉक्टरी ले जा, देखावा का बा, जर बुखार देखा, भवा ताजा काटे, देखा कुल कर बेचारा के पानी निकलत बाटे। तो ले जा ना, बंगाली के देखाई दे, दवाई वाई ले ले दू चार खोरा के। बंगाली के क्यों रे? सब कपार पड़िए सफा धोई दो, ओका जरिए ओका निपोर दो। तो कुछ समझ जब नहीं आवत देखा है। करत कहा करे, हमें लागत बुढ़ाई दे, अखिए तहार तेज होई गवा का? हाँ, उ टंगरिया के था खेते है। कमर टंगारी। देखा, देखा ये, ये देखा, ये देखा। देखा ये। सुना पहले, ऐसे खड़ी रहा ना, आरी बगल केहू देखाता? देखा के नहीं देखा, का करूँ तो? तो ये देखत हूँ ना। क्यों रे? मारा केलवा के नहीं खपच को। अरे, तो हमें मैं जंतु ना है। और नहीं, सीधा यहाँ से निकल ला। हमें मैं जंतु ना है। अबे, हमार है सुना पहले, है, ए। है, फटक के ना, है। भाग। ई जान लू तो क्यों रे? हमें का जोगावत जोगावत है? है। अउ का जोगाऊ जितना तू है? हमरे खिलाफ सबके भड़काए दिए हउ, हमार पतोह इतनी नारद, इतनी नारद बना। तो नारद तो हइये हउ। ऐसे ही हम तोहे एक ही दिना ऐसन बलान बालब ना। क्यों रे? सुना पहिले, तोहरे हड्डिया कुकुरो बिलान न पूछे पाई, ऐसन खत्म तोहे कइ देन, पता नहीं चले तू कहाँ गई। अरे चल तू, तोहरे सब बहुत जने आइन, बहुत जने चलिए गए। जाओ, ई मुँह उठाए के हमसे लड़ाई जिन आवा करा। 20 दाएं बताए दे, लड़ाई जिन आवा करा। सुना जा, पहले। जा, जा, जा। अबे तू दूसरे तीसरे आई है ना, तो सनकावा तोहरे सब बहुत जने हो जाई। सनकावा जिन मुड़वा ना, क्यों रे? दफा दफा कइ दे। का करबू? खाई नेबू? खाई नेबू? नीचे ना बैठ। खाई नेबू? नीचे ना बैठे हो। हाँ। खावार बहुत है, खाली एक इशारा मारे के बा। एक आवाज चिल्ला देब ना, माँ बेटउआ चला आए हैं। तोहार बेटउआ कहीं, दोनों बेटउआ हाँ गए मछली शहर बैठा है। अरे बैठा क्यों रे? हमार आवाज नहीं के पहुँच जाए तो हमें पहुँच जाए। चली जा बोला तो माँ यही लथेर के मारा। लथेर के मारब, मारब तहार माँ जौन दाँत चट्टे बचा भो नीचे आई जाए। वह कहते यही लथेर के मारा यही खेतवा में। ज्यादा लगबू ना, यही देखत हूँ ना। हाँ। ऐसे भर दे। क्यों रे? ऐसे मार के ना, मार चले, भाग चले। तो हवा तो है तो लतियाई, तू हम ही मार चली जाई का? क्यों रे? जा तो है देख लेब हम, काले आई अलगे कह दीन तबो छुछुआ चली आती, भले केलवा काट देना। अब काल दोपहरे आई न केहू देखाए ना, आप तो जान गई नहीं है काटे बा। रतिया का आई, 12 बजे रतिया आई, वैसे ऐसे रेता बेका, कुल पेड़ गिराई की बुढ़िया, जितना पेड़ पैदा पौधा लगाए ना, कुल एकर नाश करब। कुल जब तक नष्ट न कैले तब तक हम बिंदास के चैन के सांसें ले भैया। क्यों रे? ठीक बा, हम चलत है। हे भैया देखा, ऐसन हवै जवन आदमी आईबी रहत हन, जैसे हम ई वीडियो बनाए हैं, त आईबी आदमी ना ऐसे चलत हन, चलत रही बिया बिसार कितना बढ़िया रहे ना, ओ कितना एक लाइन रहे, लेकिन उ चलत रही ना तो लतवा कैसे ऐसे मस्कत चली ही। तो भैया यही के ऊपर हम ई वीडियो बनाए है, कैसन लाग है तनी हमें कमेंटवा में जरूर बतावत जा। अब एके है मस यही है, या चलत है पेड़ बनत है या ऐसे आइट के सब चलत है। यही पे वीडियो बनाए है, ई टंगरिया हमार केहू के ऊपर जाए ना भैया, अच्छे जगह, सुरक्षित जगह कटे।